राम राम बनवारी काका। राम राम सुखे भइया। अरे कहाँ हो, कहाँ बड़े दिन बाद देखाई परे हो? अरे बनवारी काका, यहीं जात रहेन खेते, तो रहिए मिल गयो, तो हम कहेन ढेर दिन भए मुलाकात नहीं भइल, लाओ हाले चाल होइ जाए। चलो ठीक किहो मर्दवा, कम से कम हाल चाल तो ले लिहो। बात सही है, मनइन के जीवन के कवन भरोसा है ये भइया। यह भेंट मुलाकात होइ जाए, यह बहुत है जान लियो। हे लेकिन सुखे भाई, एक बात है यार। का भय बनवारी काका? चलो छोड़ो मर्दे, नाहीं तो बुरा मान जाबो अब्बे। अरे नाहीं बनवारी काका, कहो यार, जौन कहे को यार। नाहीं यार बनवारी भइया, बुरा मान जाबो अब्बे। अरे नाहीं बनवारी काका, तोहार कसम यार, नाहीं बुरा मानब। कहो, काव कहा चाहत हो मर्दे? इतना देर, इतना जौन है सोच विचार के कहत हो। अरे, यह कहबे रहे ना सुखे भइया कि यार, ऐसे इतिया जब लगनिया खतम होइ गए, तो कुछ यार दुबरान दुबरान लागत हो। हम्मे लागत है कुछ बात तो नाहीं है। ए बनवारी काका, अब तुहसे मर्दवा काव छिपावे के है यार, आए? तू तो हमार कुल अंदर से बाहर के हाल जनते हो। अब यह जान लियो कि जब तक लगन रहा और कहूँ खाना वाना खाए जात रहन, तब जान लियो कि यार 25-30 पूड़ी तूरत रहन, और ऊपर से सब्जी तीन चार मेर के, और फिर ऊपर से तंदूर के रोटी और सलाद। अरे वाह, अरे ना पूछो है बनवारी काका। तो वो खवाई और आज घर के नून रोटी खवाई, तो फर्क तो रहबे करी यार बनवारी काका। हित आदमी हो, बताए दीत है मर्दवा, और कहूँ ना कहे हो, बेइज्जती उज्जती ना करायो यार हमार। वाह रे सुखे भइया, ईमानदार आदमी हो तो तोहरे जैसा। आज के युग में अगर राजा हरिश्चंद्र होते ना, तो वनहु आत्महत्या कइ लेते ई सच्चाई सुन के, ना सुखे भइया। अब ऐसा आदमी संसार में बहुत कम रहि गए हैं कि जे इतना 100% सही बोले। अब जितना जितना सही तू बोल नाहीं देहो है, इतना सही अगर कोनो महफिल में बोले होतो ना भइया, तो अवार्ड मिल जात, अवार्ड, रातों रात करोड़पति हो जाते हो तू। अरे यार बनवारी काका, बात करोड़पति बने के नाई है यार, अब बात इज्जतियो के तो है। अब तुहसे हो, हित आदमी हो, सब जानत हो अंदर से बाहर के हाल हमरे, भीतर से बाहरे तक, तो यह लिए तुहसे बताए दिहन है। और कहूँ थोड़ी ना, महफिल में बतावे वाला बात थोड़ी ना हो यार। अच्छा चलो ठीक है, वो सब बात हुआ हो जाओ करी। ये बताओ कुछ धरे हो माल मसाला? माल मसाला? ई काव बनवारी काका? अरे यार, मने आस्की वास्की, तमाकू उमाकू कुछ धरे हो? कमला पसंद वसंद, शुद्ध प्लस उद्ध प्लस कुछ हुआ यार तो देते हो। अमल लाग रहा बड़ी तेज यार। बनवारी काका, कुल तो ओराई गए यार, एक ठो सिगरेट बचा है गोल्ड फ्लेक। यार हमरो बहुत पिए के मन कहत है, हैं? अब बहुत दई नहीं पाइब हम, बहुत अमल लाग है, जान लियो कि जाइत है हमहू पिए है। और दिमगवा में रहा, कहा जात रहन कि जाइत है सिगरेट पिए, लेकिन अब तू कहि दिहो यार भइया, दई नहीं पाइब हम बनवारी काका। चलो यहाँ कहूँ दुकान उकान हो तो खरीद बरीद दी। और जौन कहो जौन खवाए पियाए दी, लेकिन भाई देखो, हम गोल्ड फ्लेक सिगरेट यक्के हमरे पास बचा है, हम दई नाई पाइब। तो जाओ मर्दे, सब तैयार अपन काम करो, हमार टाइम बर्बाद के हो, एक ठो आस्कियो न खवायो। और हम जाई थे खेते, गोभी बैठवाए रहन 5.5 बीघा, तो वह देखे थे पानी वानी बरसत है, देखे खराब वराब ना हो जाए, नहीं तो साला घरहू के धन पैरा हो जाए। बहुत पैसा लगाए देहन वह खेती में ही, और गोभी सब एकदम लपालप तैयार है, बस खाली बेचे के है और पैसा जौन है बैंक में जमा करे के है। वाह रे बनवारी काका वाह, हमसे तो तू बतइबे नहीं किहो कि हम 5 बीघा गोभी बैठाए हन। भइया लोग, इनसे बताए दी ससुर से, बस ये रोज चोराए चोराए ले जाए, छौंके भूंजे। यही नाता नहीं बताए रहे, इनके सारे के ऊपर भरोसा हमें है नहीं। यही देख लियो, जैसे आस्किया धरे हुई जेबिया में, लेकिन कही नहीं कि हाँ धरे हन, कही ससुर के खतम होइ गए। अच्छा ठीक है यार, अब हम जाई थे खेते, जाई देखी हमार गोभिया कैसा है बाबू। वाह भाई वाह, बहुत बढ़िया गोभी लाग है। अरे अब की तो साला कम से कम आई 3-4 लाख रुपया। अरे तो भइया बहुत मेहनत किहे हन, गोहूँ धान सब बेच ढारे हन खेती के पीछे। जान लो 5.5 बीघा गोभी बैठवाए हन भइया, कम से कम लाख 1.5 लाख में भर्तिये लाग गए है हमार। और गोभी बहुत बढ़िया फसल है, देखो चोरी चमारी हुए से अगर बचा रही तो अब की ऊपर वाले हम्मे माला माल कइ दिहैं। ए, हई वाला फुलवा देखो भैया लोग, हई वाला कितना सुंदर सुंदर है यार। ई तो जैसे बजरिया में पहुँचे, जैसे लूट लिहे मनई, वो लूट लिहे ऐसे। मुँहमांगा दाम दिहे, मुँहमांगा दाम। भैया लोग, अब तुहसे काव बताई, सुखवा सारे से कौनो बात बताइत नाय है। ई सार पूरे गांव भरे में ढिढोरा पीटत है, लइके ढोल बजाए देत है। जवन काम बनबे हुए, वो बिगड़ जात है।